हे सुना, अब के ना राखी वाले दिन लड़के जिद करत हैं मूवी देखे जाए का, उनके छुट्टी पड़ती है तो मूवी का टिकट बुक कैला और हमरे दोनों बहिनों को टिकट बुक कैले है, तीनों जने चला जाए, लड़कनो चलिहैं। अब के हमार दोनों बहिन भी हमरे राखी बांधे आवती हैं, समझा कि ना? अच्छा ठीक है, अभी हमें देर होत ही, अबे हमें ऑफिस जाए दा, जौन तुहे करे के होए, जैसे करे के होए, अपने आप कैला। ओके मालकिन तू हो, ई हमार काम ना है मैनेज करे के। हाँ ठीक है, हम टिकट कैले तोहरे दोनों बहिन के, अपने लड़िकन के और तोहार आपन, ठीक? ई तो बहुत सही बात यह है, मानिउ गए ये बड़े आसानी से। अब के हम इनके बहिन का ना राखी बांधे ना आवे देब। अब के हम पहिले फोन कइके उनका समझाए देबे कि हियाँ राखी बांधे ना आवा, हम सब घूमे जात ही 2-3 दिन के लिए, घरे केहू ना मिले, आ जात ही मुँह उठाए के जब देखा जब चली अइहैं। ई कौनो बात यार, हम अपने परिवार के साथे एंजॉय ना कर सके? इनके माई बाप अब ना रहि गए तो कौने बात के नैहर माने बैठिया? हमरे सब तो ही, हमहू तीन बहिन नैहरे ना जाइत, हम सब नैहरे में हिस्सा तो ले ले ही भाई वाले में। हाँ तो ठीक है, जब हिस्सा ले लेन हमार भाई रिश्ता खत्म कर दी, तो ये काहे अपने बहिन से रिश्ता रखे हैं? इनहू का रिश्ता हम खत्म करवाइबे, कौने चक्कर में हैं? हम फोन कइके अपने बहिनिन का पहिले बुलाए लेई कि तोहरे सब आए जात जाओ और इनके बहिन का मना कर दी। ई दुई काम तो हम अबहीं लगे हाथ कैली। हेलो, हेलो दीदी, ई कहत रहेन ही कि तुहू चली आओ, सुनीता का ले आओ, पूनम का भी ले आओ। अब के राखी पर हमरे घरे आवत जाओ, हमरे सब खूब एंजॉय करा जाए और पिक्चर देखे चला जाए। तोरे जीजा से हम कहि देहे, कहि के टिकटो बुक कराए देहे। ई तो बहुत अच्छी बात किहू दीदी, हमार बहुत दिन से मन कहत रहा तोहरे घरे आवे का, यही बहाने आउब और तोहरे राखी बांध देब। जब तोहरे राखी बांध देब तो नेगो चार हमका मिल जाए और एंजॉय कर लेबे, पिक्चरो देख लेब। तुम्हें तो पता है दीदी कि हमरे पास इतना पैसा रुपया नाहीं होते कि हम घूमे टहरे जाई या हमरे हस्बैंड हमका घुमावे जाए। बस अब तो माइको छूट गया है दीदी, जौन अपने सब हुआँ हिस्सा ले लेहन ना, यही लिए भैयो भाभी नाहीं पूछते कि वहीं जाई तो वही बहाने घूम आई सखी सहेली के साथ। हम तो बंध गए ही, बिल्कुल जेल मा जान ला बंद ही। यही लिए आउब तोहरे और जीजा के साथ घूम के थोड़ा सा मन का खर्च कर लेबे। हाँ, हाँ, हमरे रहते हुए तोहरे सबका मायके के कमी ना महसूस होए। हमार घर हमेशा तोहरे सबके लिए खुला है। हम अपने बहिनिन का अपने घर में ना मायके के खुशी प्राप्त करवइबे। जैसे तोहार नैहर रहा, वैसे तोहरे बहिन के घर है। एह लिए परेशान ना हो जा, आवत जा दोनों जनी। और एक बात सुना, तू ना फोन कइके पूनम का भी समझाए दा कि वह आ जाए। हमरे पास अब इतना टाइम ना है ना, कहि दियो कि दीदी फोन कहे रही और तोहरे लिए कही, चाहे रिकॉर्डिंग कैला हमरे आवाज के और भेज द्या कि पूनम हो, तुहू चली आओ और अपने नैहर के ना याद कियो, दीदी किया रहू, ठीक है? और जीजा के साथ मूवी देखू, बहिन के राखी बांध के नेग लिहू। ई तो बहुत अच्छी बात बतायू दीदी, हमें तो ऐसा लगते ना रहा कि हमरे अब कभो हम सब राखी बांधे पउबे। भाई ना सही बहिनिन के बांध लेबे, जब भाई हिस्सा देहे के बाद से रिश्ता खत्म कर दीस तो ऐसे भाई का रखे का फायदा है? आप तो हमरे सबका भाई के कमी खलबंद कर दिही। हम सब जरूर अउबे। हमें तो पता है कि हम तो कम खुश भएन, पूनम उछल जाए, काहे से पूनम का भी बहुत बुरा हाल है उनके ससुराल में। एक तुहिन बहिन के बीच में हा, जौन सुखी है। अरे तू सब टेंशन ना ला, हम तोहरे जीजा का ना अपने जाल में फंसाए ही, तोहर जीजा कुछ भी ना बोल सकते। एक मिनट, चला अपने बहिनिन का तो समझाए देन, ला अपने नंद का फोन कइके रोक देई थी। ले, ले, ले। उठाए लेइहैं फोन तो बहुत अच्छा है, ना उठइहैं तब वो अच्छा है, मैसेज डाल देवे। हेलो माँ जी, नंद रानी का फोन किहे रहे हैं, आवे का कहत तो रही, लेकिन कहत रही कि हम ज्यादा दिन रुक ना पाइबे, हमरे लड़कियन के पेपर चलत है टेस्ट, यही लिए हम रहबे ना। कौनो बात नाहीं बेटा, जितना टाइम होए उतना रह लेवा है, बहुत है। हमहू ना चाहित कि बहुत ज्यादा दिन रहें, अपने घरे दुआरे रहें, खुशी से रहें, हमें का है, हमार सबके बीत जाए, हमार देख रेख करे का तू हइये है। हाँ, तोहरे रहे पर हमें कौनो कमी नाहीं ना। तू आपन बताओ कि तोहरे लिए का का मंगाए देई, राखी बांधे जाबू तो। माँ जी, हमरे भैया का ना घेवर बहुत पसंद है, तो घेवर मंगाए दिहू। और एक चीज और, हम अपने भैया के लिए ना अबकी चांदी के राखी ले आए ही, तो हम आपका दिखावे का भुलाई गए रहे। कल हम हुए मार्केट गए रहे दोनों जने, अब्बे दिखाई थी। अरे, भाभी के फोन आवत है, रुका मम्मी बात कर ली। हेलो, हाँ भाभी नमस्ते। नमस्ते दीदी नमस्ते। हम ई कहत रहेन कि राखी पा ना अब के हम सब मिलब ना, तो यह लिए आप राखी बांधे ना अइहैं। लेकिन भाभी, राखी बिना बांधे हम कैसे रहबे? अरे, एक साल ना बंधबू तो कुछ होए ना जाए। काहे का? भाभी, हम तो शुरू से भैया के राखी बांधत आवत रहन, लेकिन का बात यह है, कहाँ जाती है? अपने घरे जाबू? आपके जाए से पहिले हम आए जाबे। आप कितने बजे निकलिहैं, ओका बताए दें, न होए हम शाम का आए जाबे, सुबह सुबह भैया के राखी बांध देब, भैया और आप चले जइहैं, फिर हम चली होबे। अरे दीदी, एक बार कहि दे कि हम सब ना रहबे तो नाहीं समझ में आवत है। हम सब कहूँ घूमे जात ही और एक दुइ दिन पहिले निकल जाबे, यही लिए कहत रहे। और घूम के अउबे दुइ तीन दिन पहिले, बाद में हमार बहिनी लोग आवत हैं, टिकट होइ चुका है, यही लिए कहत रहने। अब के राखी भेज दिहू पोस्ट से, तोहार भैया जब अइहैं तो बांध देबे, बंधवाए देबे हम उनके। और पैसा रुपया जौन तोहार होए हम पेटीएम कराए देबे। भाभी, हम तो ई कहत ही ना कि हम शाम का आ जाई, सुबह सुबह तू सब निकल जाया राखी वाले दिन। दीदी, हम बताए देन, आगे तोहार मर्जी, हम सब मिलब ना घर पर बस। का होइगे पतोहिया, का कहत यहाँ तोहार भौजाई? कुछ ना अम्मा, भाभी कहत यहाँ कि अब के लड़के जिद करत हाँ घूमे जाए का है, तो वे सब घूमे चले जइहैं। हम ऐसा करबे ना कि राखी वाले दिन सुबेरे चली जाबे और बांध के जल्दी लौट अउबे। जब वो सामने से तोका मना करत यहाँ कि पोस्ट कइ दा राखी, तब्बो तू जौन है नाय मानत यहाँ, ई ठीक बात ना है। लेकिन माँ जी, हम बिना भैया के राखी बांधे ना रह पाइबे। कहे दा भाभी का, हमका पता है हमार भैया बिना हमार इंतजार किहे ना जइहैं, ये चाहे जितना कहें, हम जाबे। देखा, जौन हमें सही लाग हम समझाए देहन। तोरे भाई बहिन के बीच में हम नाय बोले वाली के होत। तोहार भाई बहिन के त्योहार है, भगवान माता रानी तोहार त्योहार बनाए रहे। जा तू अपन तैयार होइ जा। पता ना हमरे भाभी के दिमाग में का वैसा चलत है कि वह हमें आवे से मना करत यहाँ। एक बात बतावा, हम बिना भैया के राखी बांधे कैसे रह सकी थी? बहुत ज्यादा दूरो तो नाय ना घर। हम जात ही देखी थी भाभी चली गई रही है तो कौनो बात नाय ना, और नहीं तो बांधिन के अउबे। हम बहुत दुखी होइ गए ही। अब हमरे पतोहू के मन दुखी है, लेकिन हमें अच्छे से समझ में आवत है कि इनके भौजाई इनका नाय बुलावा चाहती है, फिर भी ये जावा चाहती हैं। जाए, के रोके है, का कह सकी थी हम? अब ज्यादा बोलब तो कहिहैं हमार सास खराब है, ये लिए नाय बोले लायक है ना। अब जाए, अपने आप आँख खुल जाए। दीदी, हम तो कही थी ना कि आज के मूवी देख के ना मजा आ जाए, मजा। सही में बहुत अच्छी मूवी है सैयारा, बहुत अच्छी मूवी है। अरे, सब कहा थे ना, ओहमा लड़का लड़की के प्रेम के बहुत अच्छी कहानी है। दीदी, हम बताई ना, हमें तो नैहरे के बाद कभो मूवी देखे के नसीबे न भा। का जनी कौने नट कंजरे खिया ब्याह होइ जावा, कभो कुछ न खवावे, पहिरावे, न घुमावे। तोहार किस्मत सोची थी, सोची थी जीजा कितना अच्छा है और कितने अच्छे घर में तू पड़ गया है। अरे, तोरे से पंचायते लगाए रहबू कि चलत जाबू? हम बाहर गाड़ी लेके खड़ा ही। चलत ही, चलत ही। अरे, हमरे नंद के फोन। हाँ दीदी। भाभी, तू सब अबहीं ना निकलत जाया, हम बस पहुँचे वाली है 2 मिनट के। दीदी के फोन आ का? देखा दीदी, हम तुहे कले बताए दे रहे कि हम सब शामे का निकल जाब, तो हम सब घरे ना आए ही, तू बिना फालतू के आवत यहाँ। लेकिन भाभी, हमें विश्वास है कि भैया बिना राखी बंधाए हमसे कहूँ ना जइहैं, ये लिए प्लीज भाभी, 2 मिनट बाद निकला। दीदी, पागलों वाली बात काहे करत यहाँ? जब हम निकल चुकी है रात का, शामे का निकल गए, तो अब कैसे हम कह दी? हे, तू दीदी से ऐस काहे बोलत यहाँ? आवत यहाँ जब पहुँचे वाली यहाँ तो राखी बंधवाए ले तब चलबे, थोड़ा देर सो निकलिन जाए तो का भा? ए जी, तू चुप्पे रहा, समझे कि नाय? फालतू बकवास जिन करा करा। अब्बे अइहैं और जैसे हमरे बहिनिन का देखिहैं और बहिनिन के मूवी जात देखिहैं, तैसे अब्बे मुँह बनइहें, तरह तरह के बात बनइहें, हमें बिल्कुल नाहीं पसंद है। समझा कि हमरे बहिनन का केहू देख के अनकुसाए। एक तो बेचारिन जब से नैहरे में हिस्सा लइ लेन हमरे सबे, तब से नैहरे वाले पूछब बंद कर दें। ससुरे वाले इनके इतना कबीले ना यहाँ कि दिखाई दें। एक चीज तोहरे भरोसा है, तो तू अपने बहिन के चक्कर में इनके सारा मजा किरकिरा कर दा। चुपचाप चला। अच्छा ठीक है, चला, लेकिन आज राखी रही दीदी, ऐसे अकेले चली जइहें आपके। जितना कही उतना चुपचाप करा करा, फालतू बकवास ना है। सुबह से शाम होइ गए, राखी बांधे आए रहन, भैया भौजी घूमे गए हैं। अब्बे तुरंत लौट के जाई तो हमार सास कहती कि गई और लौट आई, कहा ना मानी। अब हुआँ जाए के हम अपने नैहरे के बुराई तो ना कह सकत रहे, यही लिए हम यहीं बैठ गए। अब शाम होइ जाए, 4 बजे वाली बस पकड़ के चली जावे। अरे, ई का बा? ई तो हमरे देवरानी के बिटिवा आटे, आए के हियाँ बैठी बाटे। पतोहियो तो हमसे बोले चाल बंद किहे यहाँ। ला पूछी, राखी वाले दिन ई घरे काहे ना गए, हियाँ काहे बैठी है? जब से हमार देवरनिया बेचारी नाय रहि गए देवरो, तब से पतोहियो हमरे सबसे कम संबंध रखा थी, बिटियो का कम लावत ले जात ही। देखी का कहती है। अरे बिटिया, तू हियाँ काहे बैठी है? घरे से आवत है या घर का जात है? चाची नमस्ते। का करी चाची, हम आए रहे राखी बांधे, तो पता लाग भैया भौजी कहूँ घूमे गया हैं, शामे का निकल गया रहे। अब हम तुरंत लौट के जाइत तो ससुराल में हमार मजाक बन जात है, ये लिए हम हियाँ बैठ के इंतजार कैले हन। तोहार भौजी तोसे काहे का झूठ बोली, ई हमरे बात ना समझ में आए। तू अपने भैया से बात किहू कि ना किहू, लेकिन इतना जरूर जानी थी कि वह सब 9 बजे निकले हैं घरे से। हो सकत है तू लेट आवत रही हो, यही लिए मना किहू। लेकिन राखी वाले दिन तो उनका तोहार इंतजार करे के रहा। कौनो बात ना है ना, मान ले तू हियाँ टाइम बिताए के चली जाबू, तो जौन राखी तू अपने भाई के लिए लेके आए हा, मिठाई लेके आए हा, एका जब तू लौटाए के लेके जाबू, तो तोरे ससुराल वाले का कहिए? यही लिए बिटिया, चला घर का, और तू हमरे बेटवा के, यानी अपने छोटके भाई के राखी बांधा, और जौन होए हमरे, ओका करब हम। और हमें तो ई लागत है कि वे घूमी के लौट आए हैं, काहे से हम घूमे निकले नहीं, तो उनके गाड़ी दुआरे तोहरे भैया के खड़ी रही है। हमें ना समझ में आवा चाची कि काहे का भैया हमार हमसे झूठ बोलत हैं, काहे हम पे राखी ना मिला चाहत हैं। ये हो, चला घरे, खा पिया और राखी बांधा, फिर हम गाड़ी से छोड़वाए देबे तोहरे घरे। चला। एक बात बताओ तोर सबे, का खात जाबू? इतना तो खिलाए दिहा जीजा ना, पैसा रुपया खूब दे दिहा। हमरे दीदी के राखी बांधन दोनों जने का 15-15 हजार। अब हम सब खुश हई, पेटो भरा है, थोड़ा हल्का फुल्का पिज्जा विज्जा ले आवा। रियली जीजा, बहुत एंजॉय किहन हम सब आज। एक पिज्जा और मंगाएला, तोहार बहिनियो आए बाय। पूरा दिन तो बेचारी हुआँ नहर पर बैठ के टाइम काट के घरे जात रही। हम बोलाए के ले गए अपने घरे खवाए पियाए, राखी तो तोरे छोटके भाई से बंधवाए दे। कम से कम बहिनियों के ताईं एक पिज्जा लाए ला। अरे दीदी, तू आए रहू, लेकिन ये तो तोका फोने पे मना कर दे रही। भैया, हम घर से निकल चुके हैं और हमें पूरा भरोसा रहा कि हमार भैया बिना हमसे राखी बंधवाए न जइहें। फिर भी हम देखत हा, पटीदारे खिया जाए के बेइज्जती करावत हैं, इतनी बुराई फैलवाए हैं तहार बहिन। भैया, हम कौनो बात केहू से ना के, भौजी फालतू कह कहत हैं। हम भौजी से बार बार रिक्वेस्ट करत रहन कि हम पहुँचे वाली ही, हम पहुँचे वाली ही, लेकिन भौजी निकल गई। हम बहरे बैठ के सिर्फ इंतजार किहन, काकी मिल गई तो उनके साथे घरे चली गए कि हम राखी और मिठाई वापस लेके जाबे तो घरे वाले काव कहिए, और तुरंत लौट के जाए तबो तोहार सबके बेइज्जती रही। अब हमरे सब बात तोहे समझ में आ गया है दीदी। तू आवा राखी बांधा, हम समझ गए। एमा कुल हमरे मेहरारू के चाल रही, कौनो बात नाय ना। आज के बाद तोका कबो भाई का कमी ना महसूस हो देबे। तू आवा, तू हम खुद तोसे डायरेक्ट बात करब। हमार भैया दिन भर के भूला अगर शाम का घरे लौट आवे तो ओका भूला ना कहते। आज तू हमका राखी वाले दिन मिल गया, हमार सारा अरमान पूरा हो गया। चला हम राखी बांधी, तोरे लिए घेवर लाई, चांदी के मिठाई लाई। ई सब हमरे मेहरारू के चाल रही। अपने बहिनिन का तवज्जो देख ली, लेकिन हम अपने बहिन के तवज्जो न घटे दीब। हमें ना पता रहा। आपका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।